दोस्त हैं? हाँ। ना भैया, भैया, हम मार न खाए ना ही। तो भाग यहाँ। पहले एका पकड़ा यार, का बात तो का बात रहनी। मार, एक मारा, एक मारा, ढंग से मारा, ढंग से मारा। बहुत चुगलखोरी करा। छोड़ दे। अबे चुगली ना मारन। चुगली ना तो जल्दी हल्दी तेल लगा, लगा पहले। हल्दी तेल कुछ ना लगाओ, घर में ये लगाए तो झुला। रे साथी। का बा यार, जल्दी बताओ, मूड बहुत तेज खराब है हमार। कहाँ जाता है यार दोस्त? जात रहे ना यार, कच्छे उड़ गया, हेरत जात। हेरत जाता है, रोडो मिले? अरे यार, हमके का पता ही कतो गिरा होए। कहा था, एक बात जाना था यार। का? अरे यार, पूरा गांव धुआं हो गया, तोका पता नहीं लाग? अरे यार, बतावा, घुमावा ना गोल गोल। ना जनता सही से? ना जानी थे यार। अरे यार, सूरजवा जौन है ना, हाँ। वो खटिया पे एक नंबर कइ दिहिस। खटिया पे एक नंबर कइ दे है? हाँ। नहीं। और का, और कुछ नहीं जानते बे तू? ना है यार, हमको कुछ पता ही नहीं है। जौन सुरेंद्र भाई यहाँ ना, हाँ। उनके गर्लफ्रेंडवा, हाँ, हाँ, का काले बा? लौंडा लइके भाग गए। का हो, लौंडा लइके भाग गा कि लौंडा ओका लइके भाग गा? अरे लौंडवा लइके भाग गवा यार ओका। अच्छा, तू इस तरह बताओ ना, तू तो कहा तो उनके गर्लफ्रेंडवा लौंडा लइके भाग गए। हाँ, वो है। हाँ, तो और? ये सब तू बात जानते ना एको? कुछ ना जानी, मूड बहुत तेज खराब है, जल्दी बतावा, नहीं हम जात है। कौने दुनिया में रहा था तू? आए? अपने ही मड़ई में रहित, कौनो दुनिया में ना रहित। और जानत है एक बात? का? जौन उ है, पतरकवा लौंडवा। हे, उ लपटेंगा हवा? हाँ, एक ही वो माल पटाए बा। का हो? इतने में हम ही नहीं झू झांखर। तोका पता नहीं लागे, तू नहा के चड्ढी हेरता है, पता नहीं कैसे। का कर रहा भाई, ठीक है सब हमारे। चला तू हेरा, हम जाते ही हैं। हाँ, जा, जा यार, अब यहीं बैठा, हवा आए फिर उड़ के आए, जा। कहूँ गाँव में इतनी बड़ी घटना हुई कि हमका कुछ पता नहीं, पर एकरे ऊपर हमका विश्वास नहीं, लाओ फोन के पूछी। यार सुरेंद्र भाई, गर्मी आजकल इतना ताबड़तोड़ परतिया है कि पूछा जिन। अरे यार, गर्मी से तो हालत खराब ही है यार एकदम। हाँ, जानता है? एक मिनट, फोन आवता है। हेलो। हेलो, हाँ, सूरज भाई। हाँ भाई, हम सूरज भाई बोल रहे हैं। अरे यार, तोहरे बारे में एक बात सुने हैं। कौन बात हो? अरे यार, हम सुने यार, तू खटिया पे मूतत है। खटिया पे मूती थे? हाँ। अरे यार, तोहार दिमाग खराब है का? अरे नाही यार, हमार दिमाग ना खराब है, हम पता पाए तब तोसे पूछत ही। अरे यार, तोहार से का बताई यार, कौन आए झूठी खबर फैलावत है? अरे और तो और उनके सुरेंद्र भाई के यार गर्लफ्रेंड भाग गए। अरे यार, हमारे गर्लफ्रेंड भाग गए, हमको पता ना है यार, कौन आ कहत रहा यार ई? अच्छा, दोनों जने सथवे है का? सथवा है, के कहत रहन, बतावा तो उनका चीरी डाउब हम। अरे वही वो जौन पिटलिया है अनुपमवा। रुका तो आज इनका हम बताई थे ससुर, जौन हमरे बारे में गलत सही बतावत हैं। ना, तोहरे बारे में ना बताया, तोहरे गर्लफ्रेंड के बात बतावत हैं। अरे यार, हमारे गर्लफ्रेंड भाग गए, हमको खुद ना पता, के कहत रहा यार? अरे वह यार अनुपमवा, जौन छोड़ियाहवा बा। रुका तो इनका सही करे के पड़े। फोन रखा भाई, बताई। ठीक है। यार, ई तो ऐसा खबर फैलाई दे, जान ला, ई तो साला कैंसर से तेज फैलती है। अरे देखत तो है यार, अबे हम गर्लफ्रेंड से आज मिल के आवत है, ये ससुर कहत हाँ भाग गए गर्लफ्रेंड हमार यार। कहो, आज तक हमका नहीं बताया रहा कि तोरे गर्लफ्रेंड है। अरे यार, तुहूँ तो नहीं बताया कि तू खटिए पे मूतत है। जाए दे, दोनों जने के बात गोपनीय रखे के है भाई, आगे ना बढ़े के चाही, लेकिन ओका सारे चल के तोड़त बताई। चला देखी कहाँ मिलत है ना आज। एक जगह आग लगाए दी नहीं, अब बरे, बस बरे बाकी है। अब जौन आटे लपचेंगा हवा कहाँ मिले यार हमका? लावत बताई। हे बे, हे, रुक, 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 रुक। का भा? का बे? ई का करते है? का? जौन तू करता है ना, सोचा था पता ना लागे हमका। का करता है यार? अरे यार, कभी माल पटाए ले थारे बताइए ना बे। के यार, तोसी कहत रहा? ए भाई, के यार, तोसी कहत रहा ना? अब ऐसे नहीं, ऐसे न करबे अब। ना यार, ये सब ना करी था। अरे चुप रहा यार, के झूठ है, हमको थोड़ी बताए। के बताइस तोका? बताओ, बताइयो का हम? अरे क्यों भी बताए हो, बताओ, पटाए है कि नहीं? नहीं यार। बैग बेटा, जौन है फिर झूठ बोले हमसे, भाई मारबो करब कि तो बताइ दे सही सही। नहीं तो फिर कहिस के बतावा? चाहे जे कहे बतउबे कि नहीं तू। अरे हम पटाए नहीं, अब तो का बताई? अरे यार तू, ये बस ये रह गया हमारा तो दोस्ती। अरे सही में यार, हम ई सब ना करीत, एकदम अच्छा आदमी है। तो क्यों हमका झूठे बताई? के बताई, बतउबे तो। जैसे कहते हैं, बिना पादे तो गंधात ना। हाँ। और तू के है, तबे कुल फैला है। अरे के फैलाइस, बतउबे तो का बताई हम। बता देत ही, उहे छोड़ियावा, पिचलिया अनुपमो बताए बा। ऊ, चला तो बताई ओका हम। हाँ, बना जा, तू सब आपे जा समझा, हमरे बस के ना है भाई। कहाँ मिले ऊ, बतउबे, कहाँ मिले? का ठेका ली नहीं उनके कि तोहार? तुहूँ के देखब, उन्हों के बताऊ। चला जाना, नहीं तो भाई बताऊ तो भाई उनका ऊपर से गरमाता वहाँ। यही देखा हूँ। रील बनाई क्या यार? का हो? कहाँ ज्यादा दिमाग खराब हो गया है का? के था कहीं? का कहत रहे प्रेम से तू? अरे यार, हम का कहा प्रेम से? हम तो रील बनावत रहे हैं। कि हमारी गर्लफ्रेंड भाग गई है। कौन के गर्लफ्रेंड भाग गए? अरे सब बात छोड़ा, हमार का बात उनसे बतलात रहा तू? तू तो यार मच्छर है भैया, तू नीक आदमी है। अरे ढंग से बतावा, का कहत रहा है? कुछ ना। कि हम खटिया पे मूती थे? कहत ना रहे, जब मूतत होबे तो सुनाए है ये। के तोहका सुनाइस है? अरे यार, एक दिन जात रहे वैसे। हाँ। तो झरात रहा ने। हाँ। तो हमका लाग तुहिन के जानू, तू बोल रहा था खटिया पे। दिमाग खराब है तोहरा। केसी सुने के हमार माल भाग गए, अबे हम सवेरे मिल के आए हैं, तू कहता माल भाग गए हमार। तू भले बतावा, का कहत रहा प्रेम से? का तो का कहत रहे भैया, तुझमें यार जिसे झुंड बनाए का, हमका मारे का? का कहत रहे? झुंड ना था, आदत खराब हुई है यार। प्रेम से कहत रहे ना, माल फंसाए। का बे, पिचालय करथे, गाँव गाँव घूम के पिचालय करथे, हाँ? ए भैया, काहे मारता है यार? मारब ना। भगवान के आदत देखा था, खराब हुई है ज्यादा यार। का करा? ए, चुगलाई करत रहत न यार सबसे। चुगलाई? हमको कहा था, हमारा माल भाग गया यार। हम कुछ नहीं कहे यार, वो झगड़ा लगवाए हुई हैं। एक बात बताई। दो ठी बतावा। तू फालतू ना बोले, नहीं जानता। गेहूं के साथे घुन पीसा जात है। अरे अब तीने छवा जाए लागा, ज्यादा न बोला, समझे कि नहीं? तीना ना, अब भाई लागम मारे ना, तो सारी भाई सेखी भुलाई गए, हियाँ जोन बचावे आया है। ए, बोले जी ना, दुई जने हो गई। का कइले? ए, सुना पहले, हम मारपीट करे ना आई, सिर्फ जितना बचावत ही बच गया बस। हम हियाँ मार ना खाबे, बता दे, बता, बता, दो दोस्त न होए, हाँ? हाँ, दोस्त ही मार थोड़ी खाबे। लेकिन हम ना कुछ कहे यार, झगड़ा दूसरे को लगाई था, मारत हमका। बोलायो का? तू का बोलोगे? कहे नोए? हम का, का बोलते? हमको मिलो ना रहे। मतलब फालतू है कहा था। वो तो कहन तुहिन कहा। अरे, क्यों कह दे ना रे, हम कूद जाबे, कूद जाबे। अरे तोरी डाऊ, अबे तो ढंग से नीचे करता ही। उनका कुछ दिन बोला बस। पागल हुआ यार, तू बहुत टिड्डी टांग है, भाई उठा हमारा दोस्त है। दोस्त है तो है? हाँ। दोस्त है? हाँ। ना भैया, भैया, हम मार न खाए ना यही। तो भाग गया। पहले का पकड़ा यार, का बात तो का बात रही? मार। एक मारा, एक मारा, ढंग से मारा, ढंग से मारा। बहुत चोरी करा। छोड़ देना तू। ससुर के नाती। अरे राम हो, कहाँ गए रे? ए, जल्दी आओ। का भा? अरे, दो तीन मिला बहुत मारे यहाँ। केथा बिना? अरे, वो प्रेमुआ है ना, वो से जब उनकी बात बता दे, तो उनके मारे हैं। भले मारे, आप दूसरा घर झगड़ा लगाओगे, तुम भी कर सकता हो। झगड़ा ना लगाए हैं। तो का करे? बस वो ना, कल के मुंह तक ना, वो ना बता दे ना। अबे चुगली ना मारे। चुगली ना तो जल्दी हल्दी तेल लेके लगा पहले, बहुत मारे हैं। हल्दी तेल कुछ ना लगाओ, घर में ये लगाए तो भुलाई जाते हैं। काहे का? नहीं, तो बार बार मार खाए के बस हल्दी तेल लगवाए के भुलाई जाते हैं। अरे बहुत पिरात है, लेकर लगाए थे। कुछ ना लगाओ। अरे लगाए थे तू, बस। तो दूसरे घर में चुगली लगाओ, छोड़ दे यार। झगड़ा जिन लगवाओ, तब हल्दी तेल लगाओ, नहीं ना लगाओ। अरे अब ना जा भैया, खत्म जा। ऐसे तू कहत रहा थे हमेशा, हमारी हल्दी तेल लगा दे, संझे तक निकाल दे, फिर निकल देगा दूसरे घर में। अरे लगाए के, लगाए के देख ले, कहाँ कहाँ लाग है। अरे लाग है, किधर मारे हैं? अरे वैसे हाथे मुँह से। हाथे मुँह से तो इतना जनाबे ना करे तोरे। हाँ, हमको का इतना जनाए? हाथे मुँह से मारे लागे। बहुत तेज लाग है, वहाँ मूड भी खराब है। मूड ना खराब करता ही, कुछ ना लगाओ। संझा कहीं मूड लेके आए, वो लगा दे बस, हल्दी तेल ना लगाओ। अच्छा, जान लगो, हमारे दिमाग पर नहीं फंस जा। हाँ, जा। तू जान ला, दुश्मन नहीं है। हाँ, दुश्मन तो है ही, यही तो है। और का? हम जा रहे संझा कहीं हल्दी तेल लेके आए, मुँह तो लगाओ तो ठीक सही। संझवा तक ऐसे पिराए, जोड़ ओकरा कहाँ सब रहा? दवाई खा ले दर्द के। कहाँ बा दवाइया लाया? दवाइया बन जाए तो रहा लाई है। चला ठीक है, जा तुम्हारा। हाँ, जात है। जा।